ए भौजी, भौजी। हाँ भैया। जानती है, पुलिस के लगे फोन कइ देहे, आवत है और तनिको घबराऊ ना, जितना सामान तोहार चोरी भा है, सब उनका एक एक सामान बताए दो, ठीक है? ठीक है। डरावे वाली कौनो बात नहीं है, पुलिस आवत है, तोहार पूरी मदद होई, ठीक? ठीक। हाँ। ए संतू भैया, ए संतू भैया। क्या है यार? अरे यार, तू ये सोवत हा, मोबाइल की चोरी होइ गई बाटे। संतू? हाँ। भैया, मोबाइल की चोरी होइ गई बाटे। चोरी? हाँ। अरे यार भाई, तो हम सपना देखत रहे, चोरी होइ गई कहूँ। तू सपना देखत हा, वो चोर चोरी कइ गए। ओ, चली गवा। चला, आवा, चली जाए। चला, आवा जल्दी। डंडा उंडा ले तो। हाँ, डंडा रखे, चला, आवा, ले लेते हैं। चला, चला जल्दी, चला। चला। जानता संतू भैया? हाँ। सुने यार कि बहुत सामान सारे उठा ले गया है यार। का का चुराए हैं यार? हम जानित नहीं भैया, चला आवा देखी तो पता लागी का का ले गया है सारे। लेकिन भैया यार, अगर चोर पकड़े कसम से ही लाठी से गोड़ हाथ तोड़ दो। जानता भैया, अगर पकड़ा हो जाए, लाज हमहू हाथ साफ कर लेबे। लेकिन यार भैया, तू हाथ साफ करबे, हम सबुनो तो लेन नहीं, कितना से साफ करबे? यार, मारे का है, हाथ ना साफ करेगा साबुन से। अच्छा, मारे का है? हाँ। अब चली। चुप हो जा, का करबे, तो किस्मत ही खराब रहे। का करी रे बच्चा, सुन रे, सब कुछ देखे हम आए हैं, कैसे तोड़ ताड़ के। हाँ भौजी, देखा तो का करबे यार, तो किस्मत ही खराब है, तो का होई नहीं। गाना गुरुजी सब उठा लेंगे। हाँ भौजी, हाँ, चुप हो जा भौजी, चुप हो जा। ये रस्सी छोड़े हैं, का सावन डाली। ठीक है। जाने भैया। हाँ। भौजी रे भौजी। भौजी। हाँ भैया। ई कब भवा ई चोरिया तोरे की? अरे कल संझवा के हम हिमालयन सोवत रहे। हाँ। हाँ। और पता नहीं कब ना पेटीएम ताला वाला तोड़ रहे, तनी तनी खट खट सुना रहा है। हम क्या भैंस वैंस सेमी से करत है, मगर हम ना समझ पाए चोर है। अच्छा, भैया कहाँ रहे? भैया ना आए, गाँव परदेस। हमरे केहू नाहीं बा, हम अकेले रहे घरे में, अब वो हाथ बढ़ाए हम सोवत रहे। कहो भौजी, 11 बजे रात तक तो हम दिनेश खुदे पुलिया बैठे रहे। और जान ला, रात में आज कैमरा के सपना देखे, ड्रोन वाला कैमरा चोरी करे आए बा, इस बल्कि हम जगावे के हम तनका हम सपने देखत रहे। कहो भैया? हाँ, नहीं तू सपना देखते ही रहे, बात रहने से बड़ा, बड़ा, बड़ा। और जान ला भौजी, 11 बजे तक यही चक्कर में जागे, और लेकिन कब में सरवन तोहरे खियाँ आए चोरी कर लेने हैं? भैया, 11 बजे तक तो हमहू जागत रहे, मगर जैसे अखियाँ मार लगी, वैसे महारानी गाड़न उठा ले गए। अब देखा भौजी, रोवा गावा ना, जौन होए के रहा तौन होइन के बा। और ई बतावा, का का लूटेन? काहे ना रो भैया, एक एक रुपया मेहनत की कमाई से गहना गुरिया बनवाए रहे, महारानी गाड़न सब लूट ले गए, बाकी इज्जत छोड़ के। चला भौजी, कम से कम इज्जत तो छोड़ देन। अच्छा, ये सब छोड़ा भौजी, पुलिस के लगे फोन वोन करे रहू? नहीं भैया, हम तो नहीं लगाए रहे, जानते ही हमरे उन्हा नहीं भैया, तू लोग लगा देते। अच्छा चला ठीक है भौजी, हम फोन लगा देते ही, अब पुलिस आवत ही है, वही सही छानबीन करी। और तू लोग भैया भीड़ न लगाओ, उनका परेशान न करा, चला अपने अपने घरे। अब भौजी हैरान न रहा, हम फोन लगावत ही पुलिस। ठीक है भैया, जा। आओ भैया। हाँ, ठीक है, नहीं, फोन लगा दो। हेलो, भैया दीवान जी बोलता है? हम मरखा मऊ नयपुरवा से बोलता है। हियाँ रात में ड्रोन वाली चोरी होइ गई। हाँ, हाँ, ड्रोन वाले चोर रहे ने, उनके मनसेधू परदेस में रहत, सब कुछ चोरा ले गए। अच्छा, ठीक है, आवा, हम लोग हियाँ ही यही। ठीक है, ठीक है। आवत है दीवान। आवत है दीवान जी, हाँ। आवत है। आवा देखी यार भौजी के तो। ए भौजी, भौजी। हाँ भैया। जानती है, पुलिस के लगे फोन कइ देहे, आवत है और तनिको घबराऊ ना, जितना सामान तोहार चोरी भा है, सब उनका एक एक सामान बताए दो, ठीक है? ठीक है। डरावे वाली कौनो बात नहीं है, पुलिस आवत है, तोहार पूरी मदद होई, ठीक? ठीक। हाँ। यार हवलदार, ड्रोन वाली चोरी सही है का यार? बहुत सुनाता। रोका, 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 रोका। जो कल रात चोरी हुई, वो घर कहाँ है? बस आगे है रोड पे। चलो ठीक है, चलो, चलो। हवलदार, लगता है घर यही है, रोको गाड़ी। हाँ, रोको, रोको। लो अपना ये पकड़ो। हाँ, तो चोरी यहीं पे हुई है ना? हाँ साहब, हाँ, यही चोरी भैया। कौन फोन लगाया था? फोन हमें लगाए रहे साहब। हाँ, तो तुम्हारे घर चोरी हुई है? नाहीं साहब, हमरे घर में नाहीं चोरी भई है, या इनके घर में चोरी भई है। आओ तोका दिखाई। हाँ तो साहब, या इनहीं के हियाँ चोरी भई है, हमार भौजी लागे। इनकर आदमी रहत परदेस, बेचारा अकेले रहत ही, और रात में समझ ला का जानी कब चोरी होइ गई, हमका सुबेरे खबर लागे, या नहीं भैया आए के हमका बताएन कि चलाओ चली भौजी के हियाँ चोरी होइ गई, आए थे हियाँ सब कुछ चोराए ले गए। रोइए मत, जो होना तो हो गया, रोने से काम चलेगा नहीं। और रात में जागिए आप, ड्रोन वाली बहुत चोरी हो रही है। काहे ना रोई साहब, कुछ पैसा इकट्ठा करके हमें रखे रहे और गहना गुरिया बनवा के रखे रहे, हमारे सब तो लूट ले गए। हम जहाँ मेहनत करके पैसा रखे हैं, जहाँ जैसे अब चोर ये थोड़ी सोचेगा कि अगला आदमी कैसे मेहनत करके पैसा रखा है। अब आप रात की सतर्क रहिए, चोरी बहुत हो रही है ड्रोन वाली। भौजी जानती है, दरोगा जी सही कहत हैं। अब चोरी जौन तोहार होइ गया है, उ लौट के ना आए, लेकिन ये एक उपाय है कि अब रात में जागा, ओकरे बरे भैया परदेस से बोलाए ला कुछ दिन खातिर, कि पैसा कौड़ी चाहे जितना कमाए लेही काम न देई। ये तो यार तोहार जितना गहना बनवाए रहो सब चला गा, अब के लिया के दे? भैया के बोलवाए ले और कुछ दिन जागा जब तक चोरी होती है, ठीक है? तू सही कहत है भैया, हम बोलवाए ले। हाँ तो दरोगा जी देखा सामान उमान लिख ले, इनकर का का हेरान है। आज क्या क्या चोरी हुआ है बताइए आप, लीजिए लिखिए। हाँ दीजिए दरोगा जी, बताइए आंटी। लिखा साहब। हाँ बताइए। मंगलसूत्र। मंगलसूत्र और? चांदी के पायल। चांदी के पायलो चुराए ले। करधन है। करधनो। और नथिया। नथियो चुराए ले। दो तल्ला वाली झुमकी सोने का। सोने का रही का? हाँ। और तो और साहब, ये देखे साहब, करवा चौथ बरे नवा ब्लाउज सिलाई रखे रहे, महारानी गणन हू चुरा ले गए। अरे भौजी, तहूँ ब्लाउजी के बारे में बतावत या, कौनो फंस गयो होई हाथे होते, चला गयो ने, उन्हन ब्लाउज का करे ले जाही तू? काहे ना ले जाए रे? का पता उन्हन माई बहनी ब्लाउज न होई, बरे उठा ले गए। चुप रहते भौजी, तोर इतना गहना गुरिया पैसा चला गा, तोका ब्लाउजिन के लागी है। अब चला गा, चला गा, छोड़ा उ सब बात। अच्छा दरोगा जी, तोहार बियाह भा है? नहीं बे, क्यों साले? अरे हम ही कहते बियाह ना भा तो कुछ दिन हमरे भौजिन खिया रह जाते। साले, तुम्हारे भाभी के यहाँ आएंगे क्या रहने दे मैं? नहीं दरोगा जी, तू जौन कहत है ओकर मतलब उ नहीं भा। तू अगर हियाँ रहबे त हमरे भौजी की हिम्मत बनी रही और चोरवो दोबारा नहीं डर के मारा। सारे उल्टा सीधा ना बोल, नहीं ठोक देंगे यहीं पे। अब तू गलत समझा था, हमार कहे के मतलब अगर गाँव में पुलिस रही चोर और दोबारा नहीं आई, हमार कहे के मतलब ही रहा। आप बात सही कह रहे हो, लेकिन जो बात है अभी वो बात करो ना। अरे भैया, हमेशा मजाक ही करत रहत है। हमरे घर में चोरी में तो मजाक का लगी बा। मजाक नहीं भौजी, हम तोरे सेफ्टी के बारे में कहत रहे, तू तो मजाक लेती है। चला अच्छा होइ गया, जौन कुछ होइ गया, तो अब का होई दरोगा जी? आपका सारा सामान लिख लिए हैं, अब कार्रवाई शुरू करेंगे। अगर चोर पकड़ा जाएगा ना तो आपका सामान वापस करेंगे, ब्लाउज तक भी लिख लिए हैं, ठीक है? अब हम लोग चल रहे हैं, अब जो होगा हम बताएंगे, ठीक है? चले साहब, लेकिन ब्लाउजो के ध्यान दें, करवा चौथ निचकात है। ठीक है, ठीक है, चलो चलो। हाँ तो भौजी, हम लोग जाते ही, फिर बक्सा उक्सा रख लो अपन, आज रात में हम लोग खुदे जागब, टेंशन ना ले कुछ ना, अब हम लोग खुदे पहरेदारी करब गाँव का। भौजी तू टेंशन, हाँ, जौन तोहार सामान चला गा उ तो ना लौटी, लेकिन आज से हम पूरा गाँव में हम लोग खुदे जागा जाई का भैया? हाँ, आज सारी रात हम लोग खुदे जागब अब से रोज। ठीक है भैया, रतिया में घर दम घूम जाए इधर। अरे तू एक दाएं कहती, हम सब चार पांच दाएं आओ, तू चला बक्सवा रखा सो आराम। ठीक है। चला, चली भाई। चला भाई।